हाली हाली खा ललकी दखिनहिया, हाली हाली खा भाई, जिलेबियो धरा बाय, जल्दी जल्दी खाई लियो, नाहीं बूढ़ा जानी जइहैं ना, तब बवाल कर है, जाने रहे। हाँ जीजी, हाँ, हाली हाली खाओ। हरिया जीजी, हमरे मनपसंद चीज मिला बाटे, तब हम ना खाबे? हाली हाली खाए रहा। ए ललकी, दखिनहिया रे, कहाँ मरि गयो तोहन कुल? मोटकी, जल्दी आओ, देखो कब से घर दुआर परा बाटे, या इलवा के देखात नाई बिना कहे कि अपने हिया में झाड़ू झाड़ा मार दिया, चिक्कन होइ जा घर दुआर। हरिया जीजी, बूढ़ा बोलावत ही हैं, हाली हाली खाओ, नाई खाबो बिपल्लई होइ जाई जीजी। कहूँ देख लिहैं त कहिहैं तीनों मिली चोरी चुप्पे खात ही हैं, हमहीं घर में बेकारी है। हाँ रे दखिनहिया, ई बिरगरवा तो हमसे खाई नाई जात, का जानी कवन मेर हमें लागत बाटे, हमें नाई नीक लागत बा, हम जलेबिया खा लिए, बिरगरवा धई देत बाटे, हले दोनों मिली हाली हाली खाई लियो। हाय जा जीजी, तू बकल वाले बाटी का, बिरगरवा नहीं बरगरवा हुआ, बरगरवा धई दियो ना, आधा आधा हमरे दोनों मिली खाई लिया जाए, बूढ़ा का पहले हाली हाली निपटाई लियो। आई आग लाग जाए, हाली बोली में खायू नाई जात। इतना मेहनत से मनवावा गए चुप्पे चोरी कि खाई लिया जाई। आई बुढ़िया तो और आग बोए बैठी बा, न जानी कहाँ से टपक परत ही सुबह काम मा। जैसे हमरे कौनो चुप्पे चोरी काम करब, जैसे बुढ़िया टपक परी। ए मोटकी, मोटकी रे, अरे तब अब्बे जान लियो, एक्को करम बाकी ना लगाई तोहरे सज्जने का। या जीजी, एक काम करो, लुकवाई दियो, ऐसा नाई खाई जाई हाली हाली। अरे हाय जीजी, ऐसा मेर नाई खाई जात है, जल्दी जल्दी मा बूढ़ा बुलावत है। अरे हाय दो, लाओ लुकवाई दी, अब बाद में खावा जाए साफ सफाई कई कर। यहाँ दिया खाओ हारा जाइए और लगता है, महतार काटा उलुआ चुप्पे चुप्पे बर्गर चाउमीन कुल चलत बाटे जी लिया भी। हम मनई नाई हुए घर में, हमई तोहरन का दुश्मन है। सगरो काम परा है, तोहरन का बर्गर चाउमीन चलत बा। हाय अम्मा, चाउमीन बर्गर खात रहन, तू का जानी कहाँ गए रहियो? तो का ना है यार, देखा एक ठो तुम्हारे खाई मंगवा धरे है। कहन अब्बे अम्मा यहाँ खाई ली है, तो तू का जानी कहाँ रहे, तो हमरे कहन तो लिख हमरे घर में खाई। हाँ अम्मा, देखती हूँ मैं तुम्हारे खाई एक ठो अगवा धरा बा, का गुस्सा थी हुआ, खाओ। खाओ भतरा काटो बिटिया लोग, खाओ, हमें नाई खाए बा तोरन का जूठा कूठा। तोरे लोग पहले खाई लेते, तोरन का जूठा कूठा हम चाउमीन बर्गर खाई गिरी परी है, हाँ। अरे मोरी मैया रे, पेटवा बहुत तेज पिरात बा। हाय दादा, लागत है जिलेबी में कुछ मिलाए रहा का। हाय मोरी मैया रे, दखिनहिया, बहुत तेज पिरात है, पानी लेके आओ, हाली देना। आ जीजी, का भवा, काहे पेटवा पिराए लगता है? अरे मोरी मैया, बहुत तेज पिराए लग रे ललकी। अरे दादा, लाई चल हॉस्पिटल में, लागत है बहुत तेज गैस बनाई लीस। अरे बाप रे, अरे मोरी मैया रे, का करी? और खाओ भाई, सियलुआ गया और खाओ अकेला क्या चाउमीन बर्गर खाओ, तब पेट ना पिराई त का कुछ और होई? पिराई ना। अरे हमारा चाहे धसाओ, तोहरन का हम कहूँ ना लेके जाब। घर दुआर वैसे परा हरन बन, इनके लोग के नाई देखा कि झाड़ू बहारू कई दी, अब पेट पिराए लाग, बहाना देखो ना खड़ा हिया के। ए जीजी, उठाओ ई, उठाओ, लाई चल बा हॉस्पिटल मामा, उठाओ ई। अरे मोरी मैया, पेटवा फाट गई रे दादा। अरे बाप रे, पेटवा फाट गई। अरे दखिनहिया, लाई चल रे ललकी, लाई चल। अरे बुढ़िया, अरे बुढ़िया, पेटवा फाट गई। लागत बा सही है त नाई मोटकी पेटवा पिराए लाग दादा, हम झूठे समझित बा। लागत बा सही है पिरात बा, तब इतना जोर चिल्ला दिया, नहीं चिल्लाते ना इतना जोर। लेके चल इनके परी हॉस्पिटल में हमें। ए मझली, उठा जल्दी लेके चल, लागत बा का सही दिक्कत बाटे, सही हमारा रोवत है, लेके चल, लेके चल। अय्या जाने का चाउमीन, आ बर्गर, आ जिलेबी, कुछ ना मंगावतन। हाँ, नहीं तो अनेक बार के हमरे खायन नहीं, ना तो हमरन के पेटवा पिराए लागत। लागत बा दहिजरा पूत कुछ मिलाई दिया रहा है ना। अरे मोरी मैया, मरी गयन रे दादा। या जीजी, उठबू तब तो लाई चला, तुहे इतना मोट के है, कैसे लेके चली? हाँ, इतना मोट के हो हमरे बस का है? अब उठबू तो तनिका दोनों मिली पकड़ लिया जाई। जीजी उठाओ ही, काहे नहीं उठत हो? ए जीजी। मटकी, ए मटकी, चल, चल लेके चली हॉस्पिटल में, चल, चल लेके चली दवाइया करावे, उठी। इता हीला नडवाला का है का दादा? अरे मोरी मैया रे दादा, ई का होई गए दादा? अरे दादा, ई का होई गए जीजी? अरे जीजी तो बेहोश होई गई, ना हिलत है, ना डोलत है, कहूँ मर ना जाए जीजी, लइके चलो दादा, ई जल्दी हॉस्पिटल में। अरे मोरी मैया हो, ससिया नहीं चलत बा, जल्दी ले चलो बूढ़ा। अरे बूढ़ा जल्दी ले चलो, नहीं जीजी कुछ हो जाई, तो जीजी का करी है, बनवारी भैया का करी है, किनको का करी? अरे बूढ़ा लइके चलो। अरे हमार बड़की जीजी, ऐसा ना किहू दादा। भाई चाउमीन या बर्गरवा जिलेबिया कुल धरा बाटे वैसे। अच्छा भाई कि हमरे खाए नहीं लागत बा कुछ भी, लाग दई दी हमरे जीजी, कुछ होई गए दादा। बेहोश होई गई जीजी। ए अम्मा, तनके गड़िया बुलाओ, लेके चले गड़िया पा। नहीं तो हमरे कैसे ले चला जाई, अब तो बेहोश होई गई। अब हमरे उठाई ना पाई अम्मा, जल्दी बुलाओ गड़िया। ए छोटकी, ए छोटकी, तनका फोन मिला, एम्बुलेंस को लगा तो। हेलो, हेलो, हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ, मोटका जीजी घर से बोली थे, छोटकी देवरनिया बन के जल्दी चलाओ गड़िया लइके, हमरे मोटका जीजी बेहोश होई गई, उन्हें हॉस्पिटल में भर्ती करा हुआ है, पता नहीं कहाँ होई गई, जल्दी आओ भैया, जल्दी।